कहत ही हमसे उल्टा जिन बतिया। कहत ही हमसे उल्टा जिन बतिया, कहत ही खाना नाई बनाबा। जा बनाइ के लावा, बनवा तब लेके आवा। पूरा गाँव बूढ़ा बूढ़ा मर गया है ना, यही दुनो जने बचा है। करे के उल्टा बोलत ही यहाँ? उल्टा जमाना चलत बा। हे बूढ़ा, हे। का हुआ है रे? बैठ के कुर्सी तोड़त हऊ, का हुआ है रे? कहत, चल हमार गोड़ दबावा। तू कतौ महारानी हो का, तोहर गोड़ दबाई दे? हमार दबावे चाहे ना, तोहर दबाई। जमाना उल्टा चलत बा, समझू? केस उल्टा चलता? और का, जौन सास रहत ही ना, पतोह गोड़ दबावत ही। अच्छा, तुही तो नया जमाना खोले हो। और का, जाके सबके देखू तब बोलू हमें। के का हम जाए देखई? देख लो, गउवा में जाके सब बूढ़े दबावत हिन अपने पतोह के। हम तो नाहीं देखे। हमार चला गोड़ दबावा। का की ना हो, जौन थकी हो, तोहर दबाई दे गोड़। इतना काम नाहीं करउ तू रोज। मार तू काम कर थकी नहीं हो कि पहाड़ ढके रहे हो, तोहर गोड़ पिरात मीत दे। मीत दे करता हो। अखिए निकाल फोड़ देब, कहते चला हमार गोड़ मीत दा। ओ देखा, अखिए का करे फोड़बू? अखिए का करे फोड़बू? काली काली कटौली आई, बड़ी बड़ी जबान बोलत ही हो, इनकर देख ले, अखिए फोड़ देही, सहूर देखा, बोले के सहूर नाहीं ने। बोले के सहूर नाहीं ने। बुढ़ान चली जात ही, लेकिन बड़ाई बारे में ढील परा बाटई। ढील? हाँ, यह देखा। हाँ, तो बीन देवा करा। खाली पौतू ना एक दाई के लावा, बूढ़ा के रच के ढील उल हेर दे, बार बांध दे, झार बांध दे, कुल कई दे। सुनबू तो हइये ही ने। सुनबू तो हइये ने। आई हैं। हाँ। जा काम करा, हम ना मीजे। हम ना करब, जा तू करबू, हमार ना गोड़ मीजे। मीजी? और का? ला बैठा, मीजे, बैठा। बैठा, तू ही हमार सास बन गई, हम ही पतोह बन गई तोहार। लावा मीजी। हथवा। हथवा देख लिया, बस खो के बेटी गिरा। आ यहीं खाई हमका। हम बुढ़वा अब जा ला बस खाना बनाए के लावा। हम ना जाबै, अब तो तोहर गोड़ मीज दिने, हम बनाउ खाना। और पिराए लागे जाबै जाम। अच्छा उठ जा, हम बनाउ बना, हमें बैठे दे रच के, हमार गोड़ खुदे पिरात बा। तोहर गोड़ पिरात, हम काउ करी? अच्छा हमार मूड़ मीज दा, बहुत तेज पिरात हमार मूड़वा। वही ढीलो पर आए, वही खजुआत हो, तबे कहत हो। कहाँ से ढील पर कि तोहरे वाले से परा होए? हमरे ना ढील परब ना, हम ढीले के नाम जानती। हे पतोहू जा, तू बनाई बेटा, हमार गोड़ पिरात, जा, जा, जा। काउ कहत हो? हमार गोड़ पिरात बा, हटा। जा बना। हम कुछ उछ ना करब, हम जात ही घर में सो जाब, तू अपन बनाओ। अरे मोरे राम, जात ही सोवे, दुपहरिया मनावे जात हुआ। और का? जा मनावे जा, जा ना देर हो जाए, जा। पतोहू, पतोहू, कहाँ बाटू? पानी लावत एक लोटा। का हुआ है बुढ़ऊ? पानी लावत हो। हम पानी वानी कुछ ना लाओ। अरे इतना घामे में सावत बाटे, यह कौन गोड़ के, अबे फिर जाए गोड़े, एक लोटा पानी लाओ पी ले, फिर जाए खेते में हम। जा ला, नलका बगले बाटे, जा तू पी ले। अरे एकदम पागल यही, हम नलका पे जाई पानी पिए अब? और का? तू के थपने आई यहू है? हम बैठ खाए भी नहीं आई यही। खियाउब तोहका बैठ खियाउब हो, बैठ खाए आई यही होए। पानी उनी ना दे सकत हऊ, खेते में बोला रहा पानी लेके आवे के, ना आऊ, हमें घरे आवे के पड़ा है। कब बोला रहा तू? बूढ़ा के बोला रहा, बूढ़ा गइन है। हम कहे रहे पतोहिए के भेज देहू है, तू आऊ है। आऊ है, बूढ़ा हमें कहिन ना एक आखर, तब हम काहे का आई? पानी लावा, खाना लावा, खाए ओए ले, रिच के नहीं बन जाए, ओकरे बाद तब जाए, फिर ताकत आवे ने, फिर जाए कौन गोड़ी हम। ताकत आवे जाए, पानी ले ले और खाना बूढ़ा से मांग ले। हम कहा तही उल्टा जिन बतिया हमसे। ठीक आज बा? वैसे भी खाना वाना कुछ नहीं बनाए ही। काहे नहीं बनाए हो? का करत रहो तू? हमार गोड़ मोड़ पिरात रहा, बूढ़ा पिरात रहा, हम बूढ़ा के मीजे, हमार नहीं मीजे। अरे, बूढ़ा के मीजे हो तू? और का मीजात नहीं रहे? तो तोहार रोज गोड़े मूड़ पिरात बाटे है, दवाई दबे आए रहा काल? तब बूढ़ा के रोज पिरात बाटे, बैठ कुर्सी में जावत रहे। वो बुढ़ान है, उनका पिरावे करे, तू तो अबे जवान आऊ है, 20 साल खोबू, तहार पिराए लगवाही नहीं? 20 साल खोबू, जमाना बदल गया, समझा? तो जमाना बदले से तहार गोड़ पिराए लग? और का? जा खाना लावा, पानी लावा, हमसे बकवास जिन करा। ना लाओ, खाना बने नहीं ना, पानी नलका चलते नहीं। कहा तई हमसे उल्टा जिन बतिया। कहा तई हमसे उल्टा जिन बतिया, कहा तई खाना नहीं बनाबा। जा बना के लावा, बनवा तब लेके आवा। पूरा गाँव बूढ़ा बूढ़ा मर गया है ना, यही दुनो जने बचा है। करे के उल्टा बोलता है यहाँ? उल्टा जमाना चलत बा। तो बुढ़ापा मर गया तो हम उससे मर जाए, सोचत हूँ मर जाए ने। और का? हाँ, मर जाए, जौने सब मौजा ही हो, घर दुआरो बेच दे जाबा तू सब। घर दुआरो बेच जात। और का बेचब ना, का करब? बेचब न, मनावत हइन हो, बूढ़ा बुढ़ऊ गाँव मर गए, हमहू मर जाई हो। इनका देखा, इसे पतोहू हइन, यदि देख लेन का। काउ करे जब तोसे इतना खटावत हत गया? खटावत ही है? और का? खेतन जब खटतू कुल पतोहिन नहीं, तब पता चलत गाँव में जैसे जाथिन खटत हिन। घरे खटावत हत गया, खेतन ना लिया जाता। तो घरे करत हिन, खेतों करत हिन। तोहन मौजत हो खाली खाना बनाई के, जौन है बड़ी बड़ी बात आवत तोहरे। खाना बनावत है, खाना, पोछा, झाड़ू, बर्तन, कपड़ा लत्ता के करत है कुल? तो गाँव वाले इहे करे, केथा बिना तू आई हऊ है? केथा बिना आई हऊ? बिटिया हमार कहाँ गई? बुलाओ। बुलाओ तो ना अपने बिटिया के। बिटिया, ए बिटिया। कब है बाबू? या धोती पहन का आई है? धोती क्या है? बुढ़ऊ वाला धोती पहने हैं तब? अब हाय होए धोती, कपड़ा आई है। कपड़ा है, पता न कौन कपड़ा खरीदे हैं। हे देखा, ई फैशन है। फैशन है तब, तौली के बनाए हो। अब खाना ना खाओ कि ना तू? हमका अबे खनमा नहीं दिहिन। देखा, हम्मे ना मिला, बिटिया को हमरे ना मिला बाटा ये खाना। पैसा दे जाए खाए ले, हम खाना वाना आज ना बनाओ। तो पैसा दे दे, काउ खाए पैसा से? कुरकुरे उरकुरे खाए ले। कुरकुरे खाए के पेट भरे? हाँ। बड़का दिमाग जिन लगावा, जाके चुम्मार खाना बनावा। और तई मार जाए पे इनका खाना बनावे खातिर। हम काहे मारी? तो ऐसे रहबू भूखे तो? नहीं। बूढ़ा जा बोल दे, बूढ़ा बनाई है आपन। बूढ़ा बनाई, अरे तोहका सहे के ना, तो ले बसेटा ना, बसेटे लागे सही हो जाबू। बसेटे लागे सही। मारा तू। कहा तो हम मारिन दे बच्चा, हमसे जबान जिन लड़ावा। हमसे जबान जिन लड़ावा। रुका, तोहरे बापे के बुलावत ही हम, खेदवा दे, वही नैहरे जाबू, सड़ी जाबू, जवन इहे बड़ी बड़ी बात आवत तोहरे। बुलावता ना, हम अपने बापे से नाहीं डेराती। हाँ, तो वहीं जाऊ रहू। वहीं जाए के रहबू ना, सही हो जाबू। चुप रहा, कोइले माई। हमका खाना चाहिए। ना बनाओ खाना। हे, हे, जा खाना बनाओ, हम जाते पानी पी लेबे नल का, ठीक बा, जा। खाना वाना ना बनाब, जाते सोई ले, बूढ़ा बनाई ही आपन। आ जाए खेदब तोहका हम, जवन एकदम मनबढ़ भाई हऊ ने, स्वभाव तोहका सहे हम। जा बिटिया जा, जा तोहन कुछ चाय वाय होय पी लिहू, चीनी नहीं बुकाई लिहू। जवान पतोह हरहट मिल गई बाटे है, एक लोटा पानी कहा बुढ़ापा के दे दे पी ले तो ना दे सकत। हे भगवान, तू जवान घाम लेसे बाटे ने, बारिश सीजन आवते ना बाटे, कान नहीं कहाँ बारिश चला गा बाटे है। पालागी मामा। पालागी मामा। जिया निके रहा। मामा चिन्हत हा कि नाहीं मैं सबके? अरे तोहका सही ना चिन्हब। और भाई ने का हाल बा? ठीक बाटे। कैसे चलत गया है? अरे स्कूल बंद रहा, हम कहे चली घूम आई, थोड़ा मामा से मिले आई। बहुत बढ़िया काम करत गया, जानता है तू सब चला आया जाना। मामा तू जैसे पूछे था जैसे हमरे साथ हाथ गोड़ बटबे नाहीं करी। अरे हाथ गोड़ बा ठीक बाटे ससुर, ऐसे खेलत रहा चड्ढा पहन चला आया हाथ गया है। ननियावे मार काऊ कैसे जाए जात है? अब आए तो रही नया नया खरीद के हमका सही न देबा कपड़वा। चल देबे, ठीक बाटे, आए गए, बढ़िया बाटे, जानता है, बेहनी खेत जौन है जोताए बाटी, कौन गोड़े के रहा, चला गोड़वा लेता। पहले पानी नहीं पियउबे? तो ससुर आए, भूखा नहीं आए, हाथ गए, चला पहले गोड़ ले, ओकर बाद तब आओ जाए, पानी पियाओ, ताई खाना ना खियाओ तोहका सही के। मामा, यह तपा दोपहरिया में हमसे आए है, भूख उख लागिन बा हमरे सबके। तो भूख लाग बा, चला रिच काम कर ले, जौने देह के पसीने निकल जाए, तो ओकर बाद खाना ना मिले, ठीक बा? पसीने देखता कुल उज्जर उज्जर होई आवत आवत। चला पहले खेतन चला जा, बकवास जिन करा। आई हाथ गया, भाई ने कथा भी ना होत है, खेत और गोड़े के चाही। हाँ, चला। मामा सही कहता है। चल। चला। आवा। आवा। देखता ये कौन बचा बाटे, ई कौन गोड़ दा? और ओकरे बाद बेहनिया डाई उठे। तू मामा यार एकदम दोपहरिया में सब सोवत है ना, तू ले आई हम ऐसे दोपहरिया में खटावे। अरे तो पगलू, ये दोपहरी तिपहरी देखबा, लाइट कटी जात बाटे, ये सोचत ही है कब पानी मिल जाए, बेहन डाल दे, सबके डवाई के बाटे बेहन। तोका दोपहरिये लाग बाटे है। मामा, तू ये बरधई बुद्धि लगावत है आपन। कहा थी का बोधन जिन करे, पकड़ कुदार पकड़। हम भाई ये ना गोड़ा, तुहन गोड़ा। गोड़ देता है। गोड़ा देखा, घसी उसी बिने जाया। का करबा तू, कहीं खड़ा रहबा, मुंह लखबा का? ए, त आई यहाँ ससुर, हम घास बिने, तै घास बिन, हे, घास बिन। भाई, ये मामा की फालतू में तू चला आए। का बताई, जौन टाइम पहुँच गया है, गई। कहो, बड़ा मनई लगाए दीन है खेते में। मनई दिखा दे तो काम से। आए मनई न हो तो जानवर है का? हमसे अपन ननियौरे आई ही। अरे भाईने लोग हन, तोहका मनई देखात हन, मनई लगवाए ही है, बतावत हऊ है। मामी का चिन्ही हमका, जब लगावत रही पाउडर साउडर, हम लोग भाग लेत रहे गांड गुदवाई के। अरे उहे तो जब हेते हेते रह गया तब देखे ही, अब कैसे चीन्ह पाओ? तू हमका सही। उहे तो खाए खाए मोटा गया हत, गया तो इतना बड़ा हो गया हत, कैसे चीन्ह? का तो ही नहीं बचा बताई है। अरे। अरे ससुर, बस मामी से कबोधन करत जा, काम जिन करत, तोहका से के दुई कुदाल गोड़े है, खड़ा हो गया है। मामा, तू यार गलते बोलता है एकदम। गलतइ बोलत हा। भैया, इतने दुपहरिया में लप लप गोड़ा ना, जोन्हरिया में चिरैया कुल चुन लेइहीं, देखत हा। तो का छाँव मा खड़ी हो, चलतू ना रच के, वहीं बिनतू ना, पता लागे। अरे, अब बुढ़ाई गई है, उतना ना। देखा था कितना बुढ़ाना हुआ। मामा जानता है, चला हमें खाना में खियाओ जानता, भूख हमें बहुत तेज लग बा, गोड़ ओड़ नहीं पावे दुपहरिया में। तो घर से तोहन नाहीं खाए के आए है? खाए के रास्ता में पैदल आए तो कुल खतम नाहीं होगी पेटों से। अरे चला, खाए त आवत जात है, तू सब कामे धंधा कौनो था नाहीं बाटे, बस खाए पे लगा रहा ध्यान हमेशा तहार। भैया, जल्दी जल्दी गोड़ दे, फटाफट चल, तब तोहका से खाना दे दी। मामी, का बनाए हो? अरे, आज बनाए ही, जौन बनाए ही, नून रोटी बा, अचार रोटी। नून रोटी, बरखी ओरखी बनाए हो? अरे भैया, इतना ना व्यवस्था। नून रोटी खाई आई यही है मामा की। अच्छा, चल, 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 खाना खा ले तोहन, तब फिर भाई संझा का है, घाम ज्यादा बाटे है। अब भाई। आवा। जा देखा, जानता हो? हाँ। पतोहिए देखा, खाना ना बनाए हुए, खाना निकलवाओ तो। ठीक मामा, तब तक बैठ जाइए। अरे हे, हे पगला, हे। का हुआ है? ससुर कुर्सी बैठे तो खटियो तूर देबा का? तार खटियो टूट जात बाटे, आई है। अरे हाथी अस बाटा, कुर्सी बैठते हैं। बैठे भाई, कुर्सी बैठे। ते ननका बैठ। ये एक खटिए बाटा ही है, टूट जाए तो वह फिर नया कहाँ से बने? नहीं, अरे यहाँ बता, बता, टूट जाए, टूट जाए, भले टूट जाए। चल अच्छा रुक, हम देखा कादनी कहाँ गए इनका हो? जानता भाई ये? हाँ? एकदम सुमकड़ मामा है ना अपन। अरे पहले वैसे रहन। अरे हे, हे, का बतियाता है? कहा तो हुए मामा एकदम सही काम करता है ना। हमें फिर ननियौरे आए बहुत दिन हो गया है। पतोहू, हे पतोहू। का हुआ है बुढ़ऊ? खाना बन गया? काऊ खाना? खाना बन गया हो, जा लेके आवा, हमहू खातिर, हमारे दो बहने आए हैं, नहू खातिर लेके आवा, खाना खाए ले। अपने तो अपनो आए हैं, चार हाथ पगाहवो लेके आए हैं। अब वहाँ लेके आओ, चार हाथ पगाह ना, ना आए हैं, गए खेत ओत गोड़वाई के आवत बाटी है। खेत ओत, हम खाना वाना कुछ नहीं बनाए ही। करे हम तब वहीं आए पानी पिए, तब से तक खाना नहीं बना पाए ही। हम सोवत रहे। सोवत आऊ है तो काऊ खाई, हमारे भाई ने दोनों आए हैं। हम नहीं जानते, जा बना ले। ए भौजी, जल्दी जौन बनाए हो, जल्दी तो भूख लाग मरे। भूख लाग मरे। कुछ लेके नहीं आया भौजी खातिर, भौजी करता है सिर्फ। हम सोचे ना, ये चली गई हो अब तू। नहीं, अरे चल गई हो। मामा यार, तू कौन आदमी है? मंगौता यार खाना मा तू यार, अभी बहकाया खेत, खेत तो गोड़वाई दिए कुल। अरे जा लेके आवते ना, ये भुखान में देखा था हुआ कितना मोट बाटा ही है। कितना मोट बाटा ही, हम ना जानती। बूढ़े से बोल दो, वही बनाई देंगे। हे भगवान, तोसे हम एकदम कचाई के बाटी है सही में। खाना नाई बनाऊ तू, हम सोचे बना हुए खाई लेबे, और लड़कियाँ दू उठाई है ना, भाई ने ना खाई लेतन, नाई सही रहा। 1-1 रुपये दे दे, एक एक गोल मिट्ठी खा लेंगे। गोल मिट्ठी से पेट भरे रे नन के? और का? अरे एकदम दोस्त हुआ तो होगा, काऊ बताई, हम तोसे हार के बाटी है। जा पानी उनी लेता हो ना। का पानी लेके आई? बूढ़े के बोला, बूढ़ा लेके आई, नहीं ते लेके आई हैं। अरे रुका, अब्बे फोन लगवावत है तोहरे बाप के लगे। हाँ, जा लगवावा। ए, मामा। हाँ? मामी अब बनई न पाई खाना पीना, बुढ़ाई ये जानता है। उहाय त वही बिना त हम बेटवा के शादी के ससुर अपने चला जाही शहर कमाए बम्बई, और एक हमरे कपारे छोड़ देही चुरे खातिर। जानता नहीं, तार मामी बुढ़ाई गए तब वो बारम डाई लगाए छोड़ी नहीं। अरे वो पहले शौकीन है, एकदम बढ़िया हीरोइन है, बतावत हूँ मामी मेरे। बढ़िया है। मामा जानता है? हाँ? है ना, छिया में नया नया जानता है? अरे ससुर, यही नौछी एक बात है, एक तो बार बार झर की बात है, घाम लागत है बारवा में। अरे मामा, हम फिर कैसे जात दोपहरिया में इतना है? अब आई है संझल जात जाया। हम जाबे नहीं कर पाए। खाना वाना खियौते हैं, कैसे संझल का करब हम पे? जा बनत काते पता हो ना, तब पे काटब तो का हम। हम ना बनाउब खाना, हम ना बनाउब। आज हमार गोड़ में पिरात रहा, क्यों मुँह जैसा? रुको, हम बूढ़ा बुलावत ही ने, जा तू अंदर। हाँ, जा। जात ही ने। नहीं, हम खुदे जाते बूढ़ा से मिलत ही ने। ननका तू सब बैठे रहा, हम देखते व्यवस्था करावत ही खाए होई क्या? हाँ, मामा जाए फिर माचा तक तब से। हाँ, सोवत जाए, ओलर जात जाए। सोवत अपन कुदरिया ले जाओ, ले जाए घर अपने। अरे ससुर, वो एक कुदार बाटे, घरे ले जावा, छोड़। का बताई, हिम्मत ना है कहत कुछ करे के, लेकिन ओकर मारी कपार खाए लेगे बाटे। कब्बे से कहत चला बनवा खाना, अब हम बनाई खाना। अब तक चूल्हा सूल्हा ना है सही से, पसरी रही दुपहरिया। एक ते हमें चूटी सूटी कुल डोलत बाटे। बूढ़ा। का हुआ? अबे बाहर नाई भाऊ? नाही। बाहर का जल्दी खाना बनवा, पता न के के आई भी बूढ़ा लेके आए हैं चार हाथ पगहा। किस चार हाथ पगहा लेके आई हैं? उहे दू ठो मनई आई हन लेके। तो तू ना बनाई पावत आहू, हाँ? हम ना बनब, हमार मूड़ और गोड़ पिरात बा। हमारा तो पिरात बा, का करी? हमारा तो पिरात बा, बहारा और सैत के अच्छे से बनवा। अच्छे से बनवा, नखड़ा बनवा तही हो। मूड़ ना कुल पिरात बा इनकर। हम चली बनाई। सब खाए खाए दोहरावत तेहरावत होइहीं गाँव में, लेकिन अबई हमरे सबेरे क नाई आहार मिले बाटे, बना बाटे खूबे खाए ले। बूढ़ा तू मरी ना जात हो। उहे तो लखत हउ कि मरी जाए बूढ़ी के। और के? हम राजपाट करी ना। देखाता ही हो छछन्नर यस। हमरा घरे आए के एकदम सोड़ धोई दिहू। तोरे घरे ना आई है, समझू? तब कहाँ आई हो, आसमान पे आई हो? हम अपने घरे आई है। करे हे? हैं? बूढ़े से जौन आई है, ये बहरवावत आई है चूल्हा? हम थोड़ी कहे बूढ़ा, बूढ़ा अपने ही आई बहारत रहेन। अपने बहारत हईन कहो हे? का? अच्छा, तोहार जवन आई गोड़ मुड़ी दबावत रही है? आ, कहता ना, कुल मीजत ही, हमसे कुल करवावत ही, गोड़ मिजवावत, मूड़ मिजवावत ही, कुल करवावत ही। तब काहे कहत रहे तई? हमार मूड़ पिरात पे देखा, हमसे जिन बकवास करा, मीजे रहे, कुर्सी पे बैठ के मिजावत रहीन। हम मिजावत रहे, तू मिजवावत रहू है। हमार मूड़ पिरात रहे, गोड़ पिरात रहे, तब मिजवाए है और नाहीं मिजवावती। हाँ, नाहीं मिजवावती। अरे, तो तोहरे लाज लिहाज बा, बुढ़ापा से जौन है गोड़ मिजवावत हऊ है, तू जौन पतोह होई के, तहार सास वही नहीं। अब देखा बा, बुढ़ऊ, जमाना बदल गया बा। अब आहे बदल गया होए जमाना हो, तब तो हमहू से मिजवा लेबू एक आध दिन तू। और का, सास ना अपने पतोह गोड़ मीजत हन और बुढ़ऊ ना खाना बने के लायक खियावत हन, लेकिन नहीं बनवत हन। देख ले, लाज शरम कुल घोर के पी ले गई हैं, तोसे कैसे कैसे बोलत हैं। अरे देख रे, इनका जमाना बदल गई बाटे। अरे जा बच्चा, का अब्बे हम फोन लगावत हैं इनके बाबू के लगे, ना बोलवाए के आज खेदवा दे, इनका जानी है ये। और हाँ, जा लगावा फोन। देखत आ, झोटा खोले हइन, हमारो सब जमाना रहा, एक हाथ के घुघुट काढ़े रहत रहे, काम करत रहे पूरा घरे के, तब का ऐसे ऐसे घुघुट काढ़ हाँ, त और का? और का करता है? गर्मिया में ना काढ़ब हम घुघुट। नाहीं, तू झोटा खोल के गाँव गाँव घूमा कि चौड़रा मारा? तोहरन गर्मी लागत है, गाँव में दुनिया के पतोह बाटे नी, सब मुँह ढाके रहत हैं। हाँ, तो उनका से एक मुँह ढाके वाला एसी लाग होए। हाँ, लाग होए अरे, एसी। देख ला, एसी कैसे हो, घुघुटवा में एसी लगवाए हैं सब ना। अपने घर में तो एसी नहीं लगवाए है, ना पंखा ही लगवाए है, बेना ही घुमाए काम चलावा। हाँ, तो अपने बाप से कहे तो उहीं थुथुनवा में तोहरे लगाई देई एसी, बराबर ठंडा कूलर लिहू। तू अपने बाप से कह दे, बाप के ऊपर जिन जा, समझू? हमारे जमाना में ना रहे एसी कूलर, ठीक है? ठीक। दे दे होतेन तोहरे बाप, एसी दे दे होतेन, पंखा दे दे होतेन, बेना दे दे होतेन, कुल डोलावतू आपन। तोहरे बाप दे दे होतेन, ज्यादा बकवास करता है। हाँ, दहेज एक रुपये देहे ना आई है, बस आई है ना, जवान चलत आई, काहे चिकता जवान तार ना, सारा होश में कह देबे हम तोहका। इनका नइहरे खेदवाई दे बस। हाँ। हाँ, खेदवाई दे, हुआँ तो औरे राज करब, खाना ना हाँ, बने। तू ही जिंदगी जनम के लिए तोहका बैठाई दे, वहीं रहू, परी रहू, हम अपने बेटा के दूसर बियाह कर खाना फाना जिन बनाओ, जौन आई है भाई ने, उनका से कह दे, जा, घरे जाए, इनका हम बताए दे भाई संझा की, आज खेदवा चला, हमसे होटल में चलब शाम की।